अरे राम, सुबह तो होइ गया। जय धरती माता। गदेलन को उठा दी। ओ, सुबेर होइ गया। दुलहिन, ए दुलहिन। हाँ बाबू। उठा जा गदेलो, काम वाम कर ले जाता, सुबेर होइ गया। उठत ही। जय धरती माता। छोटका, ए छोटका। दीदी। उठा, बाबू बोलावत हाँ, सुबेर होइ गया। बिट्टी हो, ए बिट्टी। हाँ भौजी। उठा। भैया राम फेर। ए भैया राम फेर। भैया। हाँ भैया। उठा। अरे भगवान। उठा जाओ ना। चला जाओ ना। काम धाम ढेर है। कह ले जा। गदेलन को उठा दे तो। हाँ, उठावत है। चल। हे सीताराम बेटवा, सीताराम बेटवा। हाँ बाप। उठा बेटवा, सिवेर होइ गया है। हे भैया, उठ जावा। उठा, सिवेर होइ गया है। हे पियारे बेटवा, उठा बेटवा, सिवेर होइ गया है। कब सोबे? उठा। कहाँ भुइयां में गिर जात हा? ओहो। उठा, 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 उठा। उठा। बाबू, हमको उठा। अरे भैया, उठाओ भैया इनका। सो ले यार, बहुत सोए। काम बहुत करे थे। अरे भगवान। बाबू पालागी। खुश रहा, खुश रहा दुलहिन। भैया सुरतिया बनाई। बाबू पालागी। बनो। खुश रहा दुलहिन, खुश रहा। छोटका आवा दुआरवा बहार ले। हाँ, गदेलो काम धाम कर ले तो। ए बेटवा, फिर सोई गया तो उठा तो। सिवेर होइ गया, कब सोबे? पालागी बाबू। खुश रहा, खुश रहा। खुश रहा, खुश रहा। ढेर काम। ले भैया। लो। हे दुलहिन। हाँ बाबू। तई पनिया लइके आवा तो, तई जाई झाड़े कुल्ला का आई। रुका बिट्टी, भरती है, लावत ही। लावा। उठा बेटवा। उठा जा भैया। उठा, उठा। बगल को उठा तो। बेटवा डंडवा दे हमारे तो। लावा। एक खटिया खड़ी कर दो हम। बेटवा सब तो अंगियाबे करबे, झाड़े कुल्ला जा, जा। जा, जा, जा। जा झाड़े कुल्ला खोई के आओ जल्दी से। चला भाई, ये कुल्ला कर। जा बेटवा, पनिया ले चला भैया। जा। चला, नदी में पहुँचले हुए। हाँ, चला। जल्दी आवत है। ओ भाग्यो भाई। दुलहिन पनिया लावा तो। लावत ही। लावा। भैया। हाँ भैया। गदेलवा आवे ना। हाँ। चला जाए जो ना। फना या हरा जोत ले। हाँ, खेतवा को जोत लेबे। ले बाबू, पनिया। हाँ बेटी, लोटा लेके आवा तो। लेके। को जोत ओत ले। हाँ। नहीं बौड़िया जइहें गदेलवे ना, पिठन को जाए। वो तो है ही है का। इनका सारन कौन हुआ? चला जइहें खेले कूदे। आवत यार तो। बेटवा के लिया ले है। अच्छा। और जो ना सीताराम का। हाँ, हाँ, हाँ। और जोत के वो काम पूरा कर दे, सही रहे। ठीक है भैया, जाते हैं, चला, लौट आई तो। हाँ, अच्छा। झाड़े कुल्ला कहीं आवा। गदेला है और जाए दे हैं। इनका सारन कौनो चिंता थोड़ी है। वही ना। चला नहीं है भाई, गुल्ली खेले, गोली खेली है। इतना थोड़ी है कि कौनो काम कर ले। गोहुआ सींचे लाए होई के बा। अच्छा। छोटकू बेटा उन्हों हम लिया के चला जाबे। हाँ, हाँ, हाँ। सींच लेब। हाँ। तो का कहतिन पियारे सीताराम, चला जाए जौना को जोत ले। हाँ भैया, नहीं गड़बड़ाई जे ना। हाँ, चली घरा मुँह उन्ह धो ली, चली फिर। ना उन्हों चला जइहें कतो खेले उले, मिलबो न करिहें जल्दी। भैया जोत लेबा, साँव बोआई जे। हाँ, हाँ। समय से। हाँ भैया, ले पनिया डाला इनमें। ला भैया, मुँह। का हो, तू सब मुँह ना धोए पाया? अरे बाबू, मुँह धोवत है बे। जल्दी मुँह धोवा, जा जाओ ना, खेते उते ना जाए के है। जाए के है बाबू। इनका जल्दी आवा, नहीं तो नहीं बैठे रहेंगे। भैया। हाँ भैया। आओ चली गुल्ली खेला है। हे दुल्हन। अरे देख। बाबू मरबो गर्मी गुल्ली वाला खेला है। ठीक है, एकदम पानी लगा। ये पानी लावा तो मुँह धोवे के। धोए के आओ, बाबू बुलावत है। ले बाबू। हो गया ना, मुँह से धोए के छुट्टी पाया ना? हाँ बाबू। हाँ, कुछ खर्चेवर कैले, खेते जो ना चला जाए अपने काका के साथे। अरे बाबू, खेते का आज जाइए रे, हम सब खेले गुल्ली डंडा। खेले बाद में जा जो ना, कम से कम सथवा रहबे ना, कोनो ओनो सही करत रहबे तू सब। ए भाई। हमहू। तू दोनों जा कुदाल ले लिया। हाँ। चला खेते चला। और छोटकऊ का भैया। हाँ। जाता गेहूं सींचे बेटवा, गेहूं सींचे ला हो गया है। चला ठीक है बाबू। हाँ। अब भाई खेतवा करे तो तू दोनों देख के आवत है, तू झुरा जाता है गेहूं। हम कुदरिया ले लेते बाबू फिर। हाँ, कुदाल लेके आओ चली। आओ भैया तो। हम खेत होते ना जाओ, हम गुल्ली खेले जाओ। अरे बेटवा चलाओ खेतवा, गोड़ दे कोनवा ओनवा। जोत दे। जा भैया, देखा तो। भैया, आवा चली। हाँ, आई गए भैया। हाँ भैया। तू सब जा, चला जा, गेहूं सींचा। हाँ भैया, सही। चला जा खेतवा में। हाँ। जा, जा। बेटवा, हाँ भैया। जा, जो ना ले ले तो। हाँ। जा। ए बेटवा। हाँ बाबू। कहा तही? चला, सरगम बैलो बांधे ही, खोल ले चली। चला, खोल लेते हैं बाबू। चला, बस चला। ये गोड़े के ना बेटा। कोनवा? हाँ। चला, तू जोते बाबू, वैसे हम गोड़ ले। भैया। हाँ भैया। जल्दी जल्दी घसिया बीन ले, हाँ? हाँ भैया, बीना। जाना खेतवा सही रहा। हाँ। ए भैया, ए बेटवा। बुलाता भैया। हाँ बाबू। कहा तही, एका कोनो गोड़ ले, उहो तनी गोड़ दे। हाँ, ठीक है बाबू। हाँ, जल्दी गोड़ा तनी। हाँ, घसिया बीन ली पहले, जल्दी जल्दी।